हमार मुर्गवा? हाँ। हमार मुर्गवा जीटीबी करत। जीटीबी? हाँ। ई कौन नौकरी है भैया? नौकरी? हाँ। घूमब, टहरब, बहतुई करब। का भरे टिड्डियहवा, थक गए? शुक्र मनाओ बड़ा रहे छोड़ दीन, नाहीं त उछड़ के जवन लात मारित ना, तोहरे पिछवाड़े में छेद होइ जात। एक दिन में ना दुई अंडा देत है। अंडा? हाँ। हाँ, हाँ, तै रुक, हम समझत हई, समझत हई। ई बतावा, तोहार बिटिया मुर्गी उर्गी है का जवन अंडा देत है? अरे राम हो, आज त हम अपने बिटिया खातिर चीजिए लेके भुलाइ गए। अब न लइ जाबे, त भले जवान होइ गई बाटे, गोड़ मूड़ पटक के ना रोज बहाई दे। रहि जात हूँ, जाई ले लेई, यह दुकान बाटे। का चाही भैया? 1 किलो कुरकुरे। 1 किलो कुरकुरे? हाँ, 1 किलो। दा। हाँ, हाँ, देत ही। अच्छा, ई बताओ भैया, दुकान खोले हा का? अरे नाही राजू, हम अपने बिटिया खातिर ले जात ही। बिटिया खातिर? हाँ। अच्छा, ई बताओ भैया, तोहरे कई बिटिया हिन? एक खे। एक खे? हाँ। लेकिन भैया, 1 किलो कुरकुरवा कई दिन चले? अरे राजू, एक दिन चले और का 50 दिन चले? अरे सरवा, एकर बिटिया है बड़की मेटिया, जौन 1 किलो कुरकुरे अकेले हाथ लग गया था। का सोचत हा देबा? कुछ ना भैया, कुछ ना है। सोचत यही है, तू कौनो दिन भोगा जिन, जौन अपने बिटी के 1 किलो कुरकुरे खियावत हा। अरे भाई साहब, भोगई वाली बात करत हा? 18 साल से खियावत ही, आज तक भोगबई ना किहे और तू कहत हा भोग जाबा। ई तो कहा गर्मी है, 1-1 किलो खात है और ठंडी रहत ना, 1.5-1.5 किलो पार होइ जात रहा। अब जल्दी से दा भाई, नाहीं त अबहीं लेट होइ जाबे त ना, उ जाके दूसरे के दुआर ओढ़े लागे। हम और ई नाहीं चाहत ही भाई साहब, हमार जवान बिटिया जाके दूसरे के हियाँ खाना खाए। जुग जमाना खराब चलता है, जनता ही है। हाँ, हाँ, सही कहत हा। दा जल्दी। हाँ, देत ही भाई। ला, 1 किलो कुरकुरे। कै रुपया भा? भैया, 100 रुपया। अच्छा, ला। हमरे चंपी नाय देखात है, कहाँ चली गई? रह जा पूछी तो। अरे सुनत हू हो? हाँ, आवत ही। हियाँ आवता। का भा? कहो, चंपी कहाँ चली गई, नाय देखात बाटे? चंपी, चंपी अबे यही दुअरवा रही है, कतौ गई होए अड़ोसी पड़ोसी के हियाँ। तू तो जनबे ही करता, दिन भर लुकलुकात रहा था, कतौ उनके दुआरे, कतौ उनके दुआरे। हम तो कहत ही ना, ओकर बियाह कइ दा, नाहीं कौनो दिन ना कौनो हुर्र फुर्र कइ ले जइही, मुड़े फाँद धइ के रोबो करबा। चुप, ई का उल्टे सीधे कहते रे, हाँ? जा चुप मार खाना निकाल के लेके आओ। अच्छा, जात ही। हाँ, जा। अरे काका हो, अरे काका हो। अरे ससुर के नाती, अगो कुछ बोलबा कि बस काका ही काका करबा? अरे काका, आज के ताजे न्यूज़ सुना है? कवन न्यूज़ रे? भगपलुआपुर गांव में राम चुनार के मुर्गी दो ठो बहेतू मुर्गी के साथे भाग। का? हाँ। अच्छा ई बताओ, मुर्गिये देखे ताके में ज्यादा सुंदर रही का? अरे काका, देखे ताके की बात करते हैं, देखे ताके में जैसे शकल बनरी और शरीर जैसे झुरान लकड़ी। अच्छा, अरे सरवा, जब झुरनकिन दू दू ठो लइके भाग जात ही, तब तो हमार चंपो मोट टाट हैंडसम है। का भा काका, कुछ सोचत हा का? अरे नाही नाही, कुछ ना सोचत ही। अब तू जा घरे और ऐसी ऐसी न्यूज़ ना हमरे लगे रोज पहुँचाए जावा कर। ठीक है काका, हम जाते हैं, लेकिन चंपो के देखे रहा कर, आजकल वो बहुत इधर उधर उड़त है। का? का करे सर? अरे काका, ओका हम वही दिन देखे बजरियो करिए पंखावा के साथ हो जाते। हम तो सोचे बजरियो में लिया जाए पंखावा गट्टा उट्टा खिया, तब फिर याद आ गया रास्तों में कुकुर उकुर मिले, मार मुड़ डाले, तबे हम लौटा ले। अच्छा भाई, भले करा लौटाई दिहा। अब एक काम करा, तू लौट जाए अपने घरे। ठीक है। हाँ जा। अरे बाप रे, हमका तो लागत है हमार चंपो वह दिन पंखावा के साथे भागे के प्लान बनाए रही का? नाही नाही, हमार चंपो ऐसा नाहीं कह सकता है। लेकिन आज हमार मेहररुओ कहत है, उ एधन पारी बहुत एहर ओहर करत बाटे। का पता ओकर मूड बदलिन गई और वही पंखावा के साथे भाग गई, तब तो हमार नकिये कट जाए और हम गांव समाज में कौन मुंह दिखाऊ? का सोचत हा हो? देखा, हम कहत रहे ना वैसे नहीं बाटे, यही बरे तोका कहत रहे ओकर बियाह कराई द्या, जुग जमाना इतना खराब है। हाँ, तै सही कहत ही। ऐसे कर, जब ओका जहाँ कतौ हुए बोलाए लाओ तो ओका दू चार दिन कतौ जाए जिन देहे, तबले हम ना कौनो दुल्हा हेर के ओकर शादी कर देबे। अच्छा, ठीक है, जात ही। हाँ, ठीक बा। अब हमहू जात ही। जा। दरोगा जी हो, चार दिन से पियवा बा न पाता। दरोगा जी हो, चार दिन से पियवा बा न पाता। शहर में खोजनी बजरिया बजरिया, कतहु ना बलमा जी के आवेला नजरिया। उनके खातिर रोवई ननका खाना नाही खाता। दरोगा जी हो, चार दिन से पियवा बा न। अरे हट, अब आए दूसरे के नुकसान करबू ना, यही लठिया लाए मारब एक लाठी, इहो जान लू। लग चलब वहीं पगहा में बांध देबे खूंटा में, वहीं जेतना नुकसान करे कोई करू। हाँ, ये एक लौंडा गाय चरावत है, रह जातउ, जाई इहीं से पूछी, यही गाँव में केकरे खिए मुर्गा बाटइ, कि जान बतावइ। हाँ। कहो भइये, ये गौना में केहू खिए मुर्गा है हो? हाँ, बा तो, खरीदबा का? अरे नाही यार, खरीदब ना, वैसे कुछ काम रहा। अच्छा सुना, बतावत ही, ऐसे दाएं हो जा, बाएं हो जा, सीधा हो जा। अच्छा। होइ तो गए हो, लेकिन मिला नाई। अरे यार भाई, काहे के दिमागवा चाटत हा? एस जाए के कहे हा, ऐसे जा। अच्छा। लौंडवा जवन घरा बताए रहा है, वही हिसाब से तो यही घर सामने पड़त बाटे। यह एक जने काम करते हैं, रह जाए, इनसे पूछी तो। का हो भइये? हाँ भइया, बोला। तोहरेन घरे मुर्गवा बाटे? हाँ भइया, मुर्गो हमरेन घरे है, लेकिन बेचब ना बे। अरे यार भइया, हम तोहार मुर्गो खरीदे नाहीं आई ही, हम तो देखुआरी करे आई ही, देखुआरी। हाँ, देखुआरी करे आई है? हाँ। आओ बैठे समधी जी। हाँ, हाँ। आवा। कहो भइयउ, अपने मुर्गो के सदिये करबा? हाँ भइया, लखत हमरे सदी करे के, लेकिन कतौ दमदार पार्टी नाहीं मिले, जौन हमरे मन के दहेज दे सके। अच्छा, कहो, काउ मांगत रहा जौन केहू दे नाहीं पाए? भइया, ज्यादा कुछ नाहीं मांगत है, बस कूलर, फ्रिज, एसी और एक है मच्छरदानी। अच्छा, अच्छा। अच्छा, ई बतावा, तोहार मुर्गवा काउ करत है? हमार मुर्गवा? हाँ। हमार मुर्गवा जीटीवी करत है। जीटीवी? हाँ। ई कौन नौकरी है भइया? नौकरी? हाँ। घूमब, टहरब, बहतुई करब। अरे राम हो, हम तो सोची कौनो अच्छी नौकरी होए, लेकिन ई तो सरवा बहेल्ला निकल गया। चला घूमत टहरत तो ठीक है, हमार चंपियो घूमत टहरत है, जोड़ी मैच खाए, लेकिन यह दहेजवा ज्यादा मांगत हैं। रह जा, पूछी और कौनो खासियत होए, तब आगे हाथ बढ़ाई। हाँ। अच्छा, ई बतावा भइयो, तोहार मुर्गो और कुछ करत है? भइया, और कुछ नाहीं करत, काहे से गोड़े के लंगड़ा है ना। काऊ? एक गोड़े के लंगड़ा है? हाँ। अच्छा। हे भइया, कहाँ जाता बैठे? हे देखा भइया, हम अपने मुर्गी के शादी तोहरे मुर्गे के साथे ना कइ पाउब। काहे? काहे से तोहार मुर्गा लंगड़ा रहा है, हमार मुर्गी जवान, हट्टी कट्टी, तंदुरुस्त है। जब ओका संभारी न पाई तो का मतलब निकले शादी करे? अरे, काहे ना संभार पाए? अरे, कैसे संभार पाई? जब हमरे मुर्गी के मन कहे नैहरे घूमे के, तो ओ हमरे मुर्गी के लियाए कहीं कि हमार मुर्गिया उनका लियाए के आए? यही खातिर कहत ही भइया, अब हम शादी न करब, अब जात ही दूसरे के दुआर देखे। नमस्ते। नमस्ते। चला ठीक है, जब ना संभार पाए, चली हम अपन काम करी। अरे सरवा, ई केकर लौंडा है? बड़ा तगड़ा और हैंडसम है। अगर हमरे चंपी के शादी एकरे साथे होइ जाए, तो हमरे चंपी के पूरा जीवन खुशी खुशी आराम से बीत जाए। लेकिन ई केकरे घरे का है, कैसे पता लगाई? हाँ, चलता ही इनका ससुर केतना रपटब न, इतना रपटब, जब तक ये अपने घरे हमका पहुँचाए न देही, तब तक रपटब। बस करा भाई, अब ना दौड़ पाउब, थक गए बहुत। हमका त लागत है एकर घर यही है का? का भरे टिड्डिया हवा, थक गए? शुक्र मनाओ बड़ा रहे छोड़ दीन, नाहीं त उछड़ के जवन लात मारित ना, तोहरे पिछवाड़े में छेद होइ जात। केहू देखात त नाय बाटेन, रह जा, चलत ही बोलावई, अगर केहू हुइहीं सुनही तउबई करही। हाँ, अरे केहू बाटा हो? ए भइया, बहरवा निकला त। हाँ भइया, का बात है? बात तो कुछ नाई है, हे मुर्गो तोहरे है? हाँ, हाँ, हमरे ही है, का भा? भवा त कुछ नाई है अबे, लेकिन करे के रहा। करे के रहन? तोहार मतलब का है? अरे हमार कहे के मतलब है, तोहार मुर्गवा बियाह करे लायक होइ गे बाटे, एकर बियाहवा करबू? हाँ, हाँ, काहे ना करब, आओ बैठा तब बात होई। ठीक है, आवत ही। बैठ। लागत है सेट होइ जाए का? अब सेट होइ जात त मजा आ जात। एक तीर से दुई निशाना, हमरे चंपे के सदियो होइ जाए, हमार और समधिन से टाको भिड़ जाए। कहो, काव बैठे मन सोचे लागे? अरे कुछ नाय, कुछ नाय, इहे सोचत ही तोहार मुर्गवा एकदम मस्त है। लागत है माल तगड़ा मिले। लेकिन एक्कै दिक्कत बा, एकर लेन देन हाई फाई न होई। लेन देन? अरे तू चिंता जिन करा, हम ज्यादा दहेज न लेब। आखिर ज्यादा दहेजवा लइके हम का करबै करब? तब रिश्ता पक्का समझी? अरे रुका रुका, ऐसे ना आया कि हम कुछहू न लेबै। अरे तो समधिन जी बतावा ना, तू तो ना अगवई चलता हू ना पिछवई चलता हू, वही बीचवा में खड़ी होइ गई हू। का समधी जी, तुहूँ बड़ा नीक मजाक करत है। अरे समधिन जी, तोहका मजाक लागत बाटई और ई केहू जिंदगी के सवाल है। अच्छा फिर बतावत ही। हाँ हाँ बतावा, काव काव लेबू? हाँ तो सुना, एक ही बुलेट दइ दिहा, एक ही ठेलिया, और हमरे खातिर एक ही नौलखा हार बनवाई दिहा। अरे तो समधिन जी, तू तो ऐसे दहेजवा मांगत हू जैसे तोहार मुर्गवा इंजीनियर होय, 10-10, 15-15 तल्ला क बिल्डिंग खड़ी करवावत होय। हाँ तो का तोहार मुर्गिया कोनो ब्यूटी पार्लर खोले है का, जौन से तुम बियाह कई भेज देबा? अरे तो हमार मुर्गी ब्यूटी पार्लर नाय खोले बाटे, उ तो हमहू जानत ही, लेकिन कुछ नरम गरम सहे के पड़े। हे देखा, हम नरम गरम न सह पाउब, अब ऐसी न ज्यादा लेब न कम लेबै, काहे से कि हमरे मुर्गा में कौनो कमी नाय है। अच्छा। हाँ। चला ठीक है, हम तो दहेजवा दइ देबै, लेकिन तोहार मुर्गवा चतुर चालाक है कि नाय? चालाक के बात करता है? हाँ। वो इतना चालाक है, गौना भरन जितना मुर्गियन हइन ना, सबन मिली के अपने आगे पीछे टहरावत है। का बात करता हू? सबको पटाए है क्या? नहीं, नहीं, सबके ना पटाए है, सिर्फ एक मिली पटाए है बस। अरे सरवा, एकर मतलब छिनरा है। अगर मान ला हम अपने चंपे के सदिये एकरे साथे कई देत ही, ई सार रोज दूसरे के चक्कर में ओका मार खदेरेन रहे, तब तो ओकर जिंदगी बर्बाद होइ जाए। नाही, नाही, हम ओकर शादी छिनरा के साथे ना करबै। कहो समधी जी, का सोचत है? कुछ नाय, कुछ नाय। हे देखा समधिन जी, हम अपने चंपे के शादी तोहरे मुर्गे के साथे ना करबै। ऊ काहे के? काहे से तू दहेज ज्यादा मांगत हू और ऊपर से तोहार मुर्गा छिनरा है। हे देखा समधी जी, हम अपने दहेज में तो कमी करब ना। और रही बात छिनरा के, आजकल के ना है छिनरा। हाँ, हाँ, उ बात तो ठीक है, लेकिन हम अपने चंपे के शादी छिनरा मुर्गा के साथे ना करबै। अच्छा। ओकरे खातिर सिंपल साधारण मुर्गा हेरा। हाँ, ई बात है। हाँ, हाँ, अब हम चलत ही। हाँ, हाँ, जा, हमहू तोरे के रिश्ता नाय करे के है, बड़ा यहाँ रिश्ता वाला। हमरे मुर्गा भी तो बहुत अच्छा अच्छा रिश्ता है। आई यहाँ फालतू में कुर्सी तोड़े। सरवा का बताई, दू तीन जगह ही गए, लेकिन कौनो ढंग से मुर्गा ही नाय देखान। अब ऐसे करी, अपने लखारे दोस्तों के लगा फोन लगाई थे कि जान वही कौनो बढ़िया मुर्गा बतावे। हाँ। हाँ, घंटिये काहे ना जाबो? फिर से लगाई थे। हाँ। हेलो लखारे भैये, हेलो लखारे भैये। ना भैया, लखारे, हम तो मेहरारू बोलते हैं। अच्छा, भौजी बोलता हू? हाँ। अच्छा, तो हम उनकर लगा यही खातिर फोनवा कर रहे हैं, अपने चंपी के शादी करवइया ही ना, यही बतावे खातिर। लड़के उड़के हेरता है का? हाँ, हाँ, कौनो बढ़िया मुर्गा हो बतावा। बाटेन। अच्छा, कहाँ घरा है उनकर? सनकीपुर गाँव है, बकचोन्हर नाम है। अच्छा, सनकीपुर गाँव है, बकचोन्हर नाम है। हाँ, उनके बाप के। अच्छा, चला ठीक है भौजी। ठीक है। नमस्ते। अरे वाह, मुर्गा त मिल गए। अब ऐसे करी, जाए जल्दी सनकीपुर गाँव में बकचोन्हर के घर हेरी। हाँ। अरे, का तो एकर चाटत है यार, जल्दी जल्दी काम कर। अब्बा, अब्बा। यार, यार, करबू भाई, मरबू आई, वही मुँहना, मुँहना टेढ़ हो जाए। खाट के दाईं चार हाथ, हाथ गोड़ हो जाए, हाँ? काम करे के लूर लंगड़ हो जाए, हाँ? अरे कर, कर, कर। काम ना लाए बेटवा। गौना में तो हिल गे बाटी। भैया दुइ जने बाटेन, चलिए नहीं से पूछी ते। कहो भैया, बकचोन्हरा घरा कौन है? अरे ससुर, काउ हमें टकर टकर लखाता है? उठाओ तो मार मुड़ो फाट जाए का। अबे, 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 अरे रुका भैया, रुका। का भो, कौन गलती है हमसे भई? गलती है ससुर, तू जेकरे घरे आई जा, उ कहता बकचोन्हरा घरा कौन है? अच्छा, अच्छा। अरे यार भैया, हम समझ नहीं आ पाए। हाँ, तो जहाँ रहा करा, बोला करा, सोच समझ के बोला करा। अच्छा। ओ, उठा, उठा पहले। हाँ, का भाई? हमसे पूछे जो बैठ जाता, हाँ। अच्छा, बैठ जाई? हाँ, बैठ जाओ। कौन काम हो रहन? अच्छा भैया, यार, कौनो मुर्गा बाटेन शादी करे ले आए? हाँ? हाँ। हाँ भैया, बा। बा? हाँ। अच्छा, हमारे एक बिटिया है, उहे शादी करवइया रहे। का? शादी? उहो तोहरे बिटिया से? हाँ। अच्छा, अच्छा, देखा भैया, हमार बेटा एकदम हीरा है, हीरा। तोहरे बिटिया एकदम मोटी रहा चाहे मोटी। हाँ, हाँ, बाऊ मोटा। मोटी नहीं, मोटी, मोटी। हाँ, राजू, हाँ, मोट है उ। ए, समझा। अरे नहीं, नहीं, इनका जिन बोलावा, तू एक दाईं और बता दे, हम समझ जाबे। हाँ। मोटी, मोटी, मोटी। अच्छा, मोती। हाँ, मोटी, मोटी। हाँ, है हमार बिटिया मोती है। हाँ, तब ठीक है। ए, बतावा, तोहार बिटिया करतबी उरतबी है कि नहीं? करतबी? करतबी तू बहुत है। दिन भर में पूरा दुआर बहार देता और ओकरे वजह से न घरे एक किरौना ना दिखाई पड़ते हैं। और ओकर जौनी दिन मूड खराब होता है तो उ दूसरे की एक किरौना ना रह देता है। अच्छा? हाँ। तब तो शादी पक्की, लेकिन कुछ दहेज वहेज? हाँ, हाँ, दहेज देबै। बतावा, काउ लेबै? ज्यादा कुछ नहीं, दो टहरैया साइकिल दे दे, ओकर बाद एक खटोला। अच्छा, ठीक है, दे देबै। हाँ। हाँ। और कुछ मिल जाए तो ठीक रहत। ए राजू, और का लेवइया हा? ओकरे अंदर न एक खासियत और है। खासियत? उ कौन आई हो? उ एक दिन में ना दुई अंडा देत है। अंडा? हाँ। हाँ, हाँ, दारू हम समझत हई, समझत हई। ई बतावा, तोहार बिटिया मुर्गी उर्गी है का जवन अंडा देत हा? और का? और तू का समझा? ससुर नहीं के, हम अपने बेटवा के शादी तोरे मुर्गी से करबै, आ? अच्छा, ई बतावा, तू एनहिन के सदिया हमरे मुर्गी के सथवा करवा सा रहा का? नाही, नाही, गौना वाले सथवा करवाइए रहे। अच्छा। अब एक काम करे, हियाँ से उठा और सीधा अपने घरे निकल ला, नहीं तो हम मरबै करबै। अबे, अबे! का रे ससुर नाटी काट, इधर बढ़े रे। अरे जात ही। मजबूत भाई तहार मुड़वे फाड़ दिया। अबे, अबे, हाँ? अबे, अबे, आ, ऊ, ऊ, ए, यू, ऊ, आ। अरे ससुर, तू ओकरे साथे शादी के एक लइकउआ घरे का काट खा लेबा और पूरा दहेज गाड़ी में डाल लेबा। ए, ससुर नइके अगर ढेर पासे केस कर दे चाप ना, बाप पूत जेल में जीवन चक्की चलाओ चक्की। चल ससुर काम कर। अब ससुर नइके चलाक बनत हिन चलाक, काम कर। बियाह करी सहूर, जीवन बीते। हे भगवान, हमार जीवन पर न कैसे बीते। अरे काम करते।